जिज्जी, काव करे लाग बाटी बहिनी? केतना देर तुहे लागत है सफर? तुम्हरे बताओ, मेलवा के समैया निकरा जात बाटे, अब पूरा टैया यहीं बिताई देबू, तो मेलवा में जाए का करबू, घंटा ही लेबू हुआ? अरे ए बहिनी, रुको, आई गए, तनी सा रुको, 5 मिनट, तैयार हो जाए दियो। मने निरहे मुख्य मैया एक साल के तो मेला आवत बाटे, और वहू मैया थोड़े के सरे सफर के ना चले, वैसे चली चली भाग के नटनिया खानी, तो काव नीक लागी भला भाई? तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो और नीचे रेड कलर के यहाँ सब्सक्राइब बटन होई, ओकर दबाई दिया जाए, प्रेस कर दिया जाए, सब्सक्राइब कर लिया जाए। सब्सक्राइब आप लोग करते नहीं हो और लाइक कमेंट जरूर कर दिया जाए। ए जिज्जी, मने अब बहुत लेट हो जात बाटे। 5 मिनट, 5 मिनट कही कही आधा घंटा से ना तू हमरे लोग के खड़ियाए बाटे। मने केतना टाइम लागत बा तोहर सदस्य सफर में? गौने के दुल्हन भय बाटे, का लागत बा हम्मे? अरे हाँ, हाँ, ललिको, अपना तो 2 बजे से ना सदस्य सफर लाग रही हो। और घर के मुँह तोहर माई आए कही रही। हम नहीं कर देन घर के मुँह। घर के मुँह ना करे होई ना तो ऊपर से ना बुढ़िया चिल्लाते। और कहत बाटी कि तोहर सदस्य सफर केतना टाइम लागत बाटे। मने 3 बजे भर काम कियन बाटे घर के, ओकरे बाद तैयार होए लागन बाटे, तो टाइम नहीं लागी बुझरो नहीं के तू। ए जिज्जी, अब तू तैयार होई लियो अच्छे से ना, कायदे से ना, बढ़िया से ना तैयार होई के आओ, तो उन्हें कौनो लट्टू हो जाए तोहरे ऊपर मेलवा मैया। अब हमरे बुलावा ना ये तो है, बैठित बाटे, जब आई जाबू तब ही चला जाए। अरे का बहिनी, हम हुआँ चौराहा पे खड़ी होई के अगोरित बाटे, और तोहरे लोग यहाँ खड़ी होई के पंचायत का करत बाटे हो? मने मेलवा का समैया निकल जात बाटे, जब मेलवा के टाइमे निकली तब मेलवा देखे चलबो। 3:30 बजे वाला बाटे, और हुआँ पहुँचत पहुँचत 4 बज जाई। का मेला देखबो, का जाबो हुआँ? ऐसे अच्छा है जाबे ना करो। अरे ए चंपा बहिनी, हम का करी? हमरे लोग तो तैयार होइके खड़न बाटी पहले से ना। और वह देखो मोटका जिज्जी, अंदरवा बैठी कान का सदर सफरत बाटी, और तब से बुलावा जात बाटे, निकरते नहीं बाटी, पता नहीं कान का करत बाटी हुआ वह। ए जिज्जी, मने काव करे लाग बाटी बहिनी? टाइमियो कुछ देखत बाटू? मने तू तैयार होत बाटू, तू तैयार हो, लेकिन समैया नाई बैठा रहा दीदी, समैया निकरा जात बाटे। मने 4 बजे वाला बाटे, मेलवा काव देखबू और काव चलबू हुआ? जाते ही टाइम लाग जात है आधा घंटा। अपने सबके पास कहूँ कार मोटरसाइकिल नाई बाटे, पैदरे पैदरे चले के बाटे, समझ गई बाटे? तनी सा जल्दी करो, कानी का हुआ तू बनावत बिगाड़त तैयार होत बाटू, बुढ़ौती मैया तू सदस्य सफरत बाटू, पता नाई कानी का। अरे आई गेन, आई गेन बच्ची, आई गेन, बस थोड़ा सा ये गोड़वा में रंग लगावत है, रंगा लगाई ली, बस रंगा लगाई के तुरंते ही निकरते बाटी। तो और बताओ ललिका और चंपा, मेला देखे चलत बाटी, मेला में से का लेके आईबू, का लेके जात बाटी, कितना रुपया रुपया लेके जात बाटी? अरे ए दखिनहा बहिनी, अब तुमसे का बताई, मेला वाला देखे चला जात बाटे, हमें मेला वाला में तो कुछ खाए पिए के मन कही नहीं, बस का बात है, वैसे घूम टहर के चला आवा जाई, लड़कन बच्चन खातिर कुछ में मिठाई और खिलौना उलौना लिहे आवा जाई, और का कही, का लिए चला जाई, हमें का लेके, पैसा कौड़ी जनते रहत बाटे, कितना दिक्कत प्रॉब्लम बाटे। ए दखिनहा बहिनी, अब तुमसे हम काव कही, लड़का हमार बाटे, हमसे कहे बा, "अम्मा हो कार ले आयो हम्मे खातिर।" और बुढ़ऊ हमरे बाटे, वन्ना बहुत पसंद बाटे जिलेबी, तो देखा कहूँ मार्केट में बढ़िया कहूँ शुद्ध जिलेबी उलेबी मिली, तो जिलेबी उलेबी ले लेबे का पौवा का किलो उलो, और काव कही अब। अरे काव बहिनी, काव तोहे लोग के एकदम से ना आग लगा जात बाटे, मने सही से ना तैयार नहीं होए देत बाटे हो। साल खाल में चक्कर मेला आवत है, वहू मैया वैसे हम चल दी उघारे, आए तोहरो लोग बताओ तनी सा, अब मेलवा ना सही से ना देखे चली तैयार होई के, वहाँ गाँव जवार के 50 आदमी आवत है टोला मोहल्ला कहिया, देखिए कि हो लियो मोटकी तो वैसे उठ के चली आए बाटे, लागत है कि घरा कुछ रहा वहा नहीं का, यही नाते थोड़ा सा अच्छे से तैयार हो जाए दियो। और देखो तोरे लोग कहिया अपना तो भाई बाटी जैसे जान पड़े कि दुल्हन बन के जात बाटी, और हम चली चली वैसे से सुंदर उठ के। अरे हो देखो, हो देखो, परसवा भूल गए अंदर लेके बस आई गए परसवा तुरंत हम। अरे ई मोटको जिज्जी भी बड़ी भुलक्कड़ बाटी, पता नाई कान का कान का भुलात रहा थी, उन्हें पता नाई कान कौन लीला हुई। अरे जिज्जी, तहारी और ललिका कहिया बेगवा तो एक्के मेर बाटे, ई का गए रही मार्केट में बेग लिए तो दोनों जनी एक्के मेर के लियो, गाँव जवार वाले देखिए तो का कहिए, हो देखो दोनों मिली बेगवा सेम सेम बाटे। अरे ए दखिनहा बहिनी, तोसे का बताई, हमरे देवर साहब जवन बाटे, वह रे मम्मी तू आवे लागे वहाँ से, तो उनसे हम कहन दू ठो बेग ले आयो, तो वे का किहिन एक्के कलर के दोनों बेगवा उठा लाइन, और जब लइके आए तो पूछन काहे एक्के कलर के ले आयो, तो हम का कहत हमसे कि का करी भाभी, एक्के कलर ना के ले आयन कि कहूँ दोनों जने झगड़ा कल्ला ना करो, यही नाते एक्के कलर के ले आयन। अच्छा हाँ हाँ, चलो जिज्जी, अब बहुत टाइम हो गया, बहुत बाता कहानी हो गए, अब चलो मेला में थोड़े टाइम बचा बाटे, मेला वाला सही से ना देखो के ना मिली, और चलो फटाक से भर्रा भाग कहिया। हाँ हाँ चंपा बहिनी, हाँ दखिनहा, चलो चलो, बहुत टाइम हो गया बाटे, का करी बताओ, घर कितना काम बहुत पड़ा रहा, अकेले केहन बाटे लड़की, 2 बजे से ना सदे सपरे लाग रही मेला खत्ती। अरे ई का ललिका बहिनी, तू तो देखित बाटे पूरा ट्रेनवे ले लेहे बाटू, ई ट्रेनवा क्या खत्ती लेके जात बाटी, यही बैठ के सफर करबू तू का बनवारी भैया हो तू, आय? अरे नाही दखिनहा जिज्जी नाही, ऐसन कौनो बात नाही बाटे, सफर नाही करब। बैठ के यहाँ। हमार बेटउआ बहुत जिदियान रहा, काव कहिस अम्मा हमहू के ले चलो मेला देखा। अब का बताई, छोट भरे रहा तो ओका मेला में लेके आए, नाई ठीक बाटे। जनते बाटी अपने घारी घाट पे यहाँ कितना भीड़ लागत है, एकदम जमजमा हो जात है, सही चल नाई मिलता है। तो हमसे कहिस अम्मा हो, हम्मे खत्ती ट्रेन ले आयो, नाई तो ठीक नाई खाई। और अब्बा अगर जो ना लेके चलब तो घरा नंगई करी, तो ओका मारे के पड़ी फोकट में यहाँ। एक नाते हम कहेन लाओ लिहे चली। अरे दखिनहा, ऊ तो छोड़ो, तू तो जिलेबिया कहिया पूरा परतवा मुड़वा पर लाद लिहे बाटू। का तुहे पन्नी उन्नी नाई मिला रहा? कौनो थैली वैली नाई दिस का दुकनिया वाला, जवन तू मुड़वे पहिया लाद के लइके चल दिहो, हाँ? अरे नाही जिज्जी, ऐसन बात नाई रहा। ओकरे खिया का बताई, पन्निये खतम होई गए रहा, और थैलियो कोनो नाई रहा, जनता ही अपने सबके आवे महिया लेट होई गए, तब का करी? अब परतवा पड़ा रहा तो हम कहेन काम करो भैया, 100-50 ढेर ले लियो, हम वही परतवा में दे दो, ऐसा परतवा सही तो लिहे जाबे हम। तो दुकनिया वाला ठीक है आदमी रहा, नीक रहा, दे दीस। अब बताओ, लादे फाने लेके चली बाटे नहीं से। और तू का हो चंपा बहिनी, तहर बेगवा का होई गे, मुड़वा पर कार लादे लिए चलत बाटी, बेगवा का के हो? कह रही जिलेबियो ले चला बुढ़ऊ खत्ती, बुढ़ऊ खत्ती जिलेबियो ना ले बाटी, खाली लड़कवा खत्ती खिलौना ले ले बाटी, मने जिलेबियो ले ले होती तू। अरे हे बहिनी लोग, तोहे लोग नहीं जानत बाटियो, मेलवा में पहुँच के हमार बेगवा कौनो दहिजरा पुतवा मार लीस, चोर चुराए लीस। बेगवा में रखे रहना पैसा कौड़ी, जौन पैसा कौड़ी रहा, वही महिया रहा कुलिये। अब जब बेगवा चोरी होई गए, तो ओकरे सथवा पैसवा चोरी होई गए। ई का ऊपरा से ना हम रखे रहन 100-50 रुपया, तो ले लियन लड़िकवा खत्ती अपन खिलौनवा, नहीं तो यहो खत्ती देखाई के रह जावे, जान पाई बाटे। ए तो बहिनी, हमसे कह दिए होतू, हमसे ले लिए होतू रुपया, का करे खत्ती बताओ? बुढ़ऊ खत्ती जलेबिया ना लेके जाबू, तो बुढ़ऊ का सोचिए कि हो लियो हमार पतोहिया गए रही मेला देखा, अम्मा खत्ती कुछ लेके आइबो नहीं के। आय, मने भला भाई एक्को चक्कर हमसे कहे होती, एक्को आखर कहे होती कि मोटका जिज्जी हमार बेगवा चोरी होई के बाटे, और वो पैसा कौड़ी तो कुछ दे दियो, चल के हमसे ले लियो घरा। अरे जिज्जी, काव कही तोरे लोग से नाम, काव कही आय, तोरे लोग नहीं देखत बाटू, तोरे लोग तो देखियो रहा ना कि हमार बेगवा कौनो झटक के भागिस बाटे, तब तोरे लोग के नहीं सोचक रहा कि हाँ कुछ दे दी चंपा कहिया ओकरे लगा कुछ नहीं हुई। और जब जनते बाटू रसरी घर के ओराई जात है ना, तब सबके लागत है कि हाँ पगहा बान्हे के बाटे। अरे हाँ, हाँ, एक तो मेला सही से ना नहीं देख मिला, और ऊपर से ना तोहरे लोग बतकही छाटे बाटे हो, और इतना रात होई के बाटे ना, अब्बे घरा चलबो ना तो घरो बवाल होई, करकच होई, जान पाए बाटे कि हाँ कितना टाइम लागत है सबका मेला देखत। गाँव जवार वाले सब जने मेला देख देख चला गए, और सब जने बताओ अपने सब यहीं बाटी है वहीं। देखो, ई कुल खाली खाल मोटका के लागे, उतना देर तक ये सपरत रही, सवरत रही, और लेट होई के बाटे, 4 बजे तो घर से निकल के बाटे मेला देखे खत्ती, और 4:30 बजे पहुंचा के बाटे, और ये मेला देखे खत्ती बताओ आधा एक घंटा नहीं घूमा, अनियार होई के बाटे। अब भागम भाग लगाए बाटी, घरे चलो, घरे चलो, का करो बताओ? अरे भागो भाई भला बहिनी, हम तो सोचे रहन जहाँ मूर्तियाँ विसर्जन होत बाटे, वहाँ चला जाई, थोड़ी देर घूम घाम के आवा जाई, लेकिन तो का मजाल तोहरे सब वहर की ओर चला हुओ, एक्को चक्कर न बोलियो बाटे कि मूर्तियाँ विसर्जन होत बाटे, जहाँ वहाँ चलो घूमी आवा जाए। अरे छोड़ो बहिनी, नाई चल पाई घूमे तो कौन बगद बाटे, अगले साल घूम लियो आए कहिया, का उमरिया तहार बीत गया बाटे, आए अगले साल आए घूम लियो, अब लेट होई गया बाटे तो घरा चलो, नाई तो जनते बाटू घरा वाले बवाल करिया, करकच करिया। एक तो जबरदस्ती मेला देखे आवा बाटे, कौनो मेर से ना तो मान के बाटे सब लोग, तो ऊपर से ना लेट चलबो तो अब्बे झगड़ा झंझट बवाल करिया वही। तो चंपा एक काम करो ना हुए तो, हमरे लगा रुपया बचा बाटे, रुपया ले लियो और दौड़ कहिया जाए कहिया जलेबिया ले आओ बुढ़ऊ खत्ती अपने, नहीं तो अब्बे छुच्छे हाथे घरा चलबो तो काव कहिए बुढ़ऊ तोरे की हो देखो पतोहिया अम्मा कह के गई रही कि तोरा खत्ती जलेबी लेके आई और जलेबियो ना लेके आई। अरे जिज्जी, जब दिए के रहा तब देबे नहीं किहू, अब दे के का करबू? रहाई दे, हम्मे नहीं चाही। चलो जवन कहिए तवन कहिए बुढ़ऊ, कह दे बुढ़ऊ से ना का करी, मेला में पहुँचते कौनो दहिजरा पुतवा हमार बेगवा चुराए ली, तो का करी? हमरे बुढ़ऊ समझदार बाटे, समझ गए होई है, जान पाए बाटे, हमरे ओनहु गए रहे मेला देखे, वो तो लाइन है कुछ ना कुछ, अब हम ना लेके जाबे, कुछ बताई देबे कि ये दिक्कत परेशानी होई गरा, तो मान गई है। अरे हाँ, हाँ बच्ची, तोहरे बुढ़ऊ तो सुतार तुहे मिलन बाटे, और हमरे बुढ़ऊ जौन में मिला बाटे, अगर जब हम ना लिए जिलेबिया तो मार के करकट कर डरी है, झगड़ा घंटा कुलिया कर डरी है, तुम जान लियो कि घरा पूरा मुड़ोब लेके चलिए हुए। अरे अब तोहरे सब खड़ा है कहिया बत कहिए, छटबर कुल टाइम यो देखल बाटे, मने अनियार हो जित बाटे, 7:30 बज गए बाटे, और टनवा मुड़ोब लागे लागे हमार मुड़ वैसे पिरात बाटे। चलो फटाक से नी, नौरतमा मैया आए, राजन मूर्तिया सरवा टलिया खड़ा बाटे रोडवा पहिया, और सब जने बलावे आ रहे, चलो वही टाली बैठ लिया जाए, और फटाक से नी चला चला जाए घरे। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग को कैसा लाग कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में बेल आइकन के घंटी है ओका प्रेस कर दिया जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में अगली कहानी में। आज के लिए बस इतना ही। जय माता दी।